मतलब लेकर आए हो इतने भारी भरकम फौज फक्कड़? साहब, हरिया मुँह करा जा, हम बताई था। हाँ, बोलो, ये वही मैटर तो नहीं है जिसके लिए तुम दोनों को जेल में डाल दिया था? हाँ, हाँ सर, पहचान तो गयो, हम लोग वही हैं सर। तो क्या हुआ, असली दामाद कौन है, नकली दामाद कौन है, कुछ पता चला? हाँ साहब, अरे एक कनपटी लगे जौन तोहरे खड़ा है, उ पहिलका दामाद हुआ, और एक कनपटी लगे जौन आगे खड़ा है, ये दूसरका दामाद हो, दोनों जने तोहरे दाएं बाएं हैं। तो क्या दोनों को दामाद बनाना चाहते हो, एक बेटी दो दामाद? नाही सर, ऐसन काहे करब? अच्छा, ऐसा है, अब मैं तो जान गया कि हाँ, मिल गया मुजरिम, लेकिन बारी बारी से मैं सबसे पूछताछ करूंगा, ठीक है? सब लोग हमको पूरा समय दो। हाँ, तो कैसे मुजरिम तक पहुंचे तुम लोग? पहले तो सबसे पहले परिचय पूछ रहा हूँ, तुम दोनों को तो पहचानता हूँ। ये जो काला और आसमानी मिक्स चश्मा लगाया है, गोवा वाला टी शर्ट पहनकर, ये कौन है? साहब, असली सरगना यह है। हाँ, हमरे बिटिया के भगवावे से लइके खेत लिखावे तक के। और वो जो गंभीर से बाबा जी खड़े हैं, बनियानिया पहन के चले आए हैं, वो कौन है? साहब, हम खुदे बताई दी थे, यही चश्मा हुआ बाप होई, करम कट्टवा सारे का। अरे, यहाँ भाई गाली वाली मत बको। यानी ये जो चश्मे वाला है, ये तुम्हारे पहले दामाद से कैसे मिला? साहब, अभी कुल जानकारी लेवे खातिर हर मुंह घुमा लिया जाए उनके लोग के तरफ, उन्हीं लोग अब आधा बतइहैं। हाँ जी, तुम लोग भी जरा अपना परिचय दो। साहब, ये हमार पति हुआ जौन हमरे बगले हैं, ये हमार सास ससुर हुआ। नाही साहब, वो उनके पति नकली हुआ और सासो ससुर नकली हुआ। ये कैसा लफड़ा है? पति तो खैर जानो बनकर आया, लूट कर ले गया, लड़की भगा कर ले गया, लेकिन माँ बाप कैसे नकली हो सकते हैं जी? अरे पूछताछ करा जब कुल पता चल जाई। तुम लोग इसके असली माँ बाप नहीं हो? बोलते क्यों नहीं? हाँ साहब, हमरे लोग भाड़ा के महतारी बाप होई। हाँ साहब, हमरे लोग भाड़े के महतारी बाप होई। ये एक से एक जमाना आ गया है, बताओ, किराए पर भी माँ बाप मिलने लगे हैं। क्यों जी, तुम नकली पति बन के आए और उनकी बिटिया भगा ले गए, ऊपर से उनकी प्रॉपर्टी भी अपने नाम करा लिए, और तुम इतने चालबाज निकले, फ्रॉड कहीं के, कि माँ बाप भी तुम नकली खरीद लिए। अच्छा लड़की, तुम बताओ, तुम किसके साथ रहोगी, अपने पहले पति के या इस नकली? साहब, हम पहिला पति आपन तन मन धन से इन्हीं मानित है। ये जब हम्मे लइके गए हैं, तो हम इन्हें आपन मरद जाने, ने हम्मे आपन मेहरारू। और हम का जानी वन्हें, जब हम 2 साल के रहे, वो 3 साल के रहे, और बाप महतारी हमार बियाह कइ दिए रहे, और हम उन्हें चिन्हतो नाई है। चिन्हत तो हम इन्हों नाई चिन्हत रहे, लेकिन जब ये पति बन के आए, हम्मे लइके गए, खुशी खुशी हमार बाप हम्मे विदा कीन, तो हमार सब कुछ अब इन्हीं हुआ। उनसे हमार अब कौनो लगाव नाई है, और ना हम उनके प्रभाव। बस ई जान लिया जाए, जे हम्मे लइके गए, तेका हम पति मान तक रह गए हैं, ना तही प्रभाव। साहब, ऐसा हम हरगिज नाई होए दियब। उ ठगुआ दामाद का हम दामाद मानब भला? अब तो सारी प्रॉपर्टी उसके नाम कर दिए हो, अब कह रहे हो उसको दामाद मानूंगा। अरे, अब चाहे दामाद मानो चाहे ना मानो। और रही बात, तुम्हारी बेटी खुद नहीं रहने के लिए कह रही है उसके साथ, समझे? वो कह रही है कि हम उन्हीं के साथ रहेंगे जो हमको लेकर गया भगाकर। सुन नहीं पा रहे हो? क्यों, इतनी छोटी बच्ची थी कि गोद में लेकर तुम शादी कर दिए थे? उसकी क्या गलती है? अपने आप से तो वो गई नहीं थी उस लड़के के साथ। तो कुल मिला जुला कर साहब, आपको क्या लगता है कि वो बहुत अच्छा काम किया है? तब तो ऐसे लोगों को बढ़ावा मिल जाएगा। नहीं, बढ़ावा नहीं मिलेगा। इसमें मैटर ये फंस गया कि जब वो नन्ही सी छोटी सी बच्ची थी तो गोद में लेकर उसकी शादी कर दिए थे। अब वो नाबालिग नहीं है, पूरी तरह से बालिग है, सही गलत का फैसला ले सकती है। अब वो भी, उसका भी कहना कुछ गलत नहीं है। वो कह रही है, अब इन्हीं के साथ जब रह गए पति मानकर, अब पति पत्नी का रिश्ता बन चुका है, तो अब हम तीसरा बीच में कैसे घुसेड़े? सही बात है। तब अब हमार का होई, हम असली रहन, हम तो खोखा होइ गए, हमें तो कुछ मिलबे नहीं किया। और क्यों जी, चश्माहे? खुदे चश्मा लगाए हैं, हमें चश्माहे कहा था। जी सर, बोलिए, कैसे रचना रचे थे तुम और कैसे यहाँ तक पहुंचाए अपने दोस्त को? साहब, बात यह है कि करोड़पति बने के चाहत में उन्हों रहे, हमहूँ रहन। तो एक दाईं ऐसे दोनों जने मुलाकात भय, तो ये भय कि चलो दिल्ली बम्बई कमावा जाए। तो वह कहिन कि 20 से 30 हजार, ऐसे ज्यादा दिल्ली बम्बई मिली नहीं। तो हम कहें तो जिंदगी तो जानो झंड रही, कौनो शौक नहीं पूरा हुई इतने कम पैसा में। तो चलो कौनो वैसन दिमाग लगावा जाए जौन में करोड़पति बन जावा जाए। तब उन्हों कहिन हाँ सोचो। तब सोचत सोचत हम दिमाग लगाए लग गए। हाँ, क्या दिमाग लगाए? तब दिमाग यह लगाएन साहब कि हमरे मौसी के गांव के ये हुए, जौन असिलकू दमादन के हुए, हमरे मौसी के गांव के रहे, अक्सर हम अपने मौसी के यहाँ आवा जावा करत रहन। तो वहाँ हमरे मौसी उसी बतुआए कि वह देखो सज्जनवा जात है, ये छोट कर है मने, अब तो हम मौसी के यहाँ जाबे नहीं करित, तो ये छोट कर है, टहरन घूमे, ऐसे मने हमरे दौतरिया हो देखल जाओ, मिरिया मिलावा जाए। तो हम देखी, हमार मौसी देखावा कहा, वह देखो सज्जनवा जात है, 3 साल का रहा, कोरा में लेके बियाह भय रहा। बस यह इतना सुने रहन। तो जब हमरे दोनों जने का करोड़पति का बतिया चलत रहा, तो हमें याद आई गए, हम कहेन, हे, हमरे मौसी के गाँव एक ठो लड़का है सज्जनवा, ओकर बियाह छोटइये भय रहा। और अबहीं ओकर गौनवा आए नाई है, तू चला जाओ ओकरे ससुररिया और बनी जाओ दमाद। और खाली बूढ़ बाप है, महतारी भर ही, हमरे मौसी उसी बतावत रही, नवसहा बियाह हुए, तो इहो सुने रहन हम। और केहू तुहें जान नाई पाई, तब कहिन ठीक है। अरे हाँ, तो हम समधी बनि के, मने अपने दोस्त के बाप बनि के, तो हम इनके लगे फोन लगाएन। हम कहेन, हम समधी बोली था और लड़िकवा हमार जाबे है ससुरारी। हाँ साहब, बस हम कुछ जाने ना, सोचेन सही समधिया हुए। तो हम कहेन, ठीक है, ठीक है, भेजो हमरे दमाद का, तो कौन दिक्कत है, काहे ना आवे, ससुरारी के ना आवत, हमरे आगे पीछे के हइये टू बिटिया भर बाय, पठाई दियल जाए। तो हम समधी बन गए रहन और ये उल्लू बन गए फोनो में, ये कहिन पठाई दियल जाए। तो हम उहे मने अपने दोस्त का भेजेन, तब वह गए दमाद बन के, तो इनके बिटिया के लई आइन और धनो वनो लिखाए लाइन। तब अब हमरे लोग बटबे रहन आधा आधा, तब तक ई कुल भंड होइ गए, समस्या बढ़ गए। अजब गजब का खेला है। तब्बे तो साहब इतना झमेला है। क्यों जी, अब तुम्हारे मन में ये नकली माँ बाप लाने का क्या वो था, इसको भी बताओ जरा सुनूं। साहब, ये जब दुल्हिन बन के गई, लइ गएन हम, तो ये रोज जिद करें कि तोहरे माई दादा कहाँ है, तोहरे माई दादा कहाँ है। हम बहुत परेशान होइ गए हैं, तो टार बट्टा करी, टार बट्टा करी। तो एक दिन ये रिसियानी कहीं, अगर तू हमार सास ससुर नाय हाजिर करबो, तो हम चली जाब अपने नैहरे। तो हम सोचेन नैहरे चली जइहें तो कुल भंडवे फोड़ होजी। तो इहू कुल के डर के नाते साहब, एक ठो कंपनी है, तो हमें कुल सीरियल उरियल, कहानी वानी, फिल्म उलिम बनावाला, पार्ट वार्ट खेलाना नाची में, तो इनके दुइ जने वहाँ महतारी बाप के रोल पावत रहे, बनत रहे। तो हम अपने दोस्त से बात किहन, तो वह कहिन कि ठीक, हम जाइत है भाड़े पर, वहीं से महतारी बाप उठाए लाए, तो उठाए लाए, और वहूँ पैसा साहब भरत रहे, इनके लोग का भाड़े पर ला है, मलिकवा इनका पैसा लेत रहा, वही में से इन्हू लोग का दिए। जेल में तो मैं तुम्हारे नकली माँ बाप को भी डालूंगा, ये लोग भी एक तरह से जान लो फ्रॉड का ही काम कर रहे हैं, पैसा लेकर माँ बाप बन रहे हैं। साहब, हमरे लोग ऑर्केस्ट्रा में माँ बाप बन के जाइत है, नाची में जाइत है, कोनो पार्ट खेल जात है हमें, और साहब सीरियल उरियल कुल में साहब हमरे लोग को कोनो गलती ना, हमरे लोग एक कलाकार होई। हाँ साहब, हमरे सबका दोष ना, कलाकार होई। अरे कलाकार होते होते इतनी बड़ी कलाकारी कर जाओ। हाँ जी, तब उसके आगे बताओ। तब साहब, तब भाड़ा पे महतारी बाप लइ आएन, इनसे कहि दिहन कि लियो अम्मा बाबूजी आइ गए। पहले तो साहब खूब टरकावत रहन कि अम्मा बाबूजी कलपवास करे गए हैं, एक साल बाद अइहैं। तब ऐसे दिन बीतत गए, बीतत गए, जब ये इतना जिद्दियानी, तब जल्दी लाव परा। तो तुम अपने नकली सास ससुर के साथ खुश थी जी? हाँ साहब, हम अपने नकली सास ससुर के साथ भी खुश रहन, अपने नकली मर्द के साथ भी खुश रहन, लेकिन अब तो इन्हें हम असली मान चुके हैं, इनके नाम का सिंदूर रोज लगाइत है, चाहे पूरा वीडियो देख लियो। तो कुल मिला जुला कर तुम इन्हीं के साथ रहना चाहोगी, अपने सगे पति के साथ नहीं, हाँ? नाही साहब, अगर उनके साथे हमार रहे क होई ना, तो हम जहर माहुर खाइ लेब, फांसी लगाइ लेब। हम उन्हें बिल्कुल नाही जानित है। अगर हमार पहला पति वो समय से हमार गौन ओन लेवाए होता, तो हम उन्हें जीव जान दिलो से चाहित, लेकिन जब गौन ओन नाही नाव लेत रहे साहब इनके घर वाले, कि 20 साल का होइ गए रहन साहब, तो उन्हें गौनो दिना नाही धरत रहे सब है। बियाहवा बलुक 2 साल का रहन तब भय रहा, लेकिन जब 20 साल उमिरिया होइ गए तब गौनवा नाही ले जाए के रहा, तब ये कहाँ गुम्मी मारे रहे? तब आए होता हमें लिया ले गए होते जबरदस्ती अपने माई दादा से कह के। ये बात भी सही है, आपकी लड़की बिल्कुल नहीं इसके साथ रहना चाहती है, क्या कहोगे? अब का कहब साहब, अब लइ जाब घरे, समझाइब बुझाइब, ओकरे बाद भेजब हम यही दामाद के साथे। तो ऐसा करो, तुम लोग अब यहीं का मैटर उठाओ और घर जाओ, और घर जाने के बाद अपनी बिटिया को समझाओ बुझाओ, अगर समझ जाती है तो भेज देना, और अगर नहीं समझती है तो फालतू का लफड़ा नहीं, उसी के साथ रहने देना जिसको चाहती है। अब जाओ, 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 तुम सब जाओ, जाओ, अपना मैटर सुलझा लो अच्छे से, अगर नहीं सुलझेगा तब फिर पुलिस के पास आना। ठीक है साहब। लेकिन साहब कही तो बिटिया पहले नैहरे जाई। हाँ, पहले तुम अपने बाप के पास जाना, ठीक है? ठीक है साहब। जाओ तब सब लोग यहाँ से। चल चकरी, चल घरे। हे जी, हम जात हई ना, लेकिन हमसे निश्चिंत रहो, हम तोहरा ही रहब, तोहरा भूलब नाई। कम से कम नकलिए बन के आयो, समय से लइ तो गयो हम। जे असली रहे तो खोज खबर लेते नाई रहे। ठीक है, तब जाओ, तोहर बाबूजी कहत हैं। बाबूजी, अम्मा जी चलित है। जाओ बचवा। जा पतोहिया, अपन ख्याल रखे। और चल सारे, चल, चल, चल ना, ये बताओ, बोखड़ियाइब हम। ये कि एक अड़ंगा डारे रहा। ये तो कहो पुलिसवा मौका दे दिस कि आपस में समझ लो, अगर सुलह होइ जाए तो ठीक है, नहीं तो जेलियम सार तोहरे साथे हमहू सरित। चल, चल, नहीं चले। अरे बप्पा, चलित है, ना डांटो। चलो दामाद जी, चलो। साले का एक से एक ठगुआ बैठा है, दिमाग खराब कर दी। तोहरे तो ना रहब, चाहे जौन हो। अब अम्मा, बाबूजी, तोहरे लोग का का राय है? हाँ? भैया रुक जा, हमरे दुइ जने के तनिक भर समझ दियो, आपस में समझ बूझ ली। अरे हाँ, बता दिया जाए, आपो लोग नहीं जावा जाए अब। ठीक है, समझ बूझ ली। चलो हो, तनिक समझ बूझ लिया जाए। काव कहत हो? बेटवा पतोह तो अपने लोग का नालायक रहे, घर से निकाल दिए रहे। और ये का हम बेटवे नियन मानेन, एकदम लागत रहा जैसा अपन औलाद। वह कुल तो हमहू सोचित है कि अपने बेटवा पतोह इतना कदर नाई किहिन, जितना इन्हरे दोनों बेचारे सउआ किहिन। अब आज यह बेचारे के क्यों नाई रहि गए, अकेला घर जाई डुडुआई। अब इतना दिन तक सथवा माई बाप बन के रहि गवा गए ना, तो वही कुल का असर होइ गए। ऐसन में लागत है जैसे सही माई बाप एकर हमरे लोग रहन। तो काव कहत हो तू? चलो कह दिया जा ना, चलो कह दिया जा कि हमरे लोग कहूँ नाई जाब। हमरो यह मना है, हम तो बाऊ बिल्कुल नाई जाब कहूँ, अब यही के साथे रह जाब। और हमहूँ। का भाई, आप लोग समझ लिया गए? हाँ भैया, हमरे लोग समझ बूझ लिहन आपस में, और तुम्हें छोड़ के हमरे लोग कहूँ नाई जाब ये बाबू। बच्चा जब अच्छे वक्त अब साथ दिहन तो अब बुरे पर छोड़बो नाई करब। हाँ, और हमरे लोग का तुमसे बच्चा कुछ पगार वगार नाई चाही। अब हमरे लोग जीवन भर के लिए तुहें आपन बेटवा मान लिहन। अम्मा जी, बाबूजी, आप दोनों लोग का हम ये एहसान कबो नाई भूलब। ए हमारा बच्चा, उदास ना हो। दुखी ना हो रे बाबू, सब सही होइ जाई। केहू कत्ल नाई करे हो कि फांसी होई। अब तो हमार चकरी देवी चली गई, चाहे नकली रहा होई, चाहे असली रहा होई, लावे के बाद तो मोहब्बत बहुत होइ गए रहा। अरे भैया, वैसे रहबे किहिस बच्चा। हाँ, अरे ओकर स्वभाव ऐसन रहा कि अपन ना होते हुए भी अपनापन झलकत रहा। अच्छा ठीक है, घरे चलो, चलो दुई कौर बनाई खाओ। अभी तक कुल पतोह बहुत सेवा किहिस, अब हम बनाई जब तक नाई कुछ हल होई समस्या। चलो बच्चा, अकेल ना हो, तोहार महतारी बाप तोहरे साथ हैं। चलो, आप लोग ना होते तो बहुत सून लागत। लो खुशी मन हगे घरे, और चकरी पतोहिया हमार कहूँ नाई जाई तुहें छोड़ के, हमार भरोसा करे ऊपर। चलो, आओ लपक आओ। सुनो बच्चा, नादानी ना करो, अब लड़का नाई हियो, जानियो, पहिला बियाह, पहिला पति में जौन असर होत है, वो अकली नकली में नाई रही। तोहरे पहिले भूख प्यास के तोहार पति हुआ। हम नाई समझ पाए थे बप्पा कि अबहिन तक ये काहे नाई परेशान होई के हम आने आए रहे। आए? पहिले के जमाना रहा, चिट्ठी पत्री चलत रहा, अब के जमाना में फोन चला है, कहीं से भी हमार नंबर ढूंढ लिए होत, निकाल लिए होत है, और बतुआए लाग होता हमसे, तब आज हम ई कदमवा नाई उठावे पाइत। हाँ? अरे तो हमहू मजबूर रहन, जब चर चर भौजाई हमरे कामे नाई आई, तब हम आएन बप्पा से लड़िके कि हम जात है आपन मेहरारू लिया लाई। अब बताओ हमार कहाँ गलती है? हमहू संस्कारे से बंधा रहन, नाई आए पावत रहन। कुछ हुआ था भड़ुआ जौन चल दिया था, यहाँ देखो नकली मर्द तहार बन के चला आए रहा, और हम असली रहन, संकोचात रहन। तो यह संकोचवे तुम्हें खाए लिहिस, जाने हो? आइंदा तुही भर नाई, जे केउ हुइहैं संसार में, और जे यह मेर का करिहैं, तेकर मेहरारू खुद हाथ से निकल जाई। खोज खबर लीन जात है, आपन परिवार इतना लम्बा छोड़ दिया ऐसे। अब बच्चा देखो, ऐसा हमरे बुढ़ापा है और हमार बुढ़ापा ना खराब करो। हाँ, चली जाओ दामाद जी के साथे, तहार पहला पति हुए, पहला ससुराल हुए, इतने प्यार से आना यहाँ है, तोहरे जाए के बाद भूखे प्यासे तुहे हेरत रहे कुलवर। हम खूब जानी थे, हमार मुलाकात भय रहा। ऊ कहाँ बच्चा? अरे ऊ हेरत हेरत जात रहन तो एक टक नहीं से ताके लागेन तो हमें मेहरवा हरवा छिनरा उनरा बनाई, अपने सास के साथे आवत रही बाजार कई के। अरे बच्चा, जब जेकर मेहरारू हेरान रही ते आने में आपन मेहरारू झलके लागत, निहारे लागत है कि कहूँ नहीं तो नहीं हुआ। वह मने तो ऐसे खुद तकते रहे तो बोले रहन, हम का जानी कि ये क्या हुआ। वो का रडिया फरडिया भुलाए जो बच्चा, पुलिस थाना कोतवाली कोर्ट हमें हमार धन देवाई और उन्हें जेल में डराई दी, और नहीं कहो तो धना आपन वापस कराई ली, जेली वेली में ना डराई, लेकिन तू अपने मर्दे पे जाओ, जौने बच्चा दुई कौर खाई सुकून से और जी जाई। हम बापा तोहरे बात में ना आई, बिल्कुल ना आई, कतई ना आई, चाहे जौन हो। तू काहे हत्ती बड़ी रहन तब्बे बियाह कई दिए रहो, तुम्हें वाल का सबक मिले तब्बे अच्छा है। हम अपने मन से तो गए नाहीं रहन, आए दामाद बन के और पति जान के भरोसा करके गए हैं। ऐसे पहले काहे नहीं केहू के साथे चली गए? हाँ? आखिर में हमरो दोष नाई है, हम भूले चूक बस तो गए आपन पति जान के। तो वह तो कही थो फराडी है। हम खाना बनाए दिए बाटी और जाए के दोनों जने खाए लियो, हम परसी के ओत्ते हो जाई थे, और हम जाब नाई मन के साथ में। ई का होई ससुर जी? मने अब ऐसा हम कब तक बान्ही बान्ही रहब? हाँ? ओहर बीच उतने दिन से हम रह गए हैं नहीं, यही आस रहा कि कबो हमार मेहरारू जरूर मिली। अब मिली तो ये हमरे साथे रही नहीं कहत ही, तो हमें रहे कौन फायदा है? लाओ हम अपन राह नापी जाई और का करी? जब उनका मना हमरे सथवा नाई रहे खाए, तो हम जबरदस्ती थोड़ो ना ले जाब। अब हम यह कुल लिखे रहा। अरे धैर्य धरो, धैर्य धरो दमाद जी, धैर्य धरो। उ एक हफ्ता रही के पटाए लइके बिटियावा हमार, आय, और तू सग्गे दमाद हो, और तू भागे भागे करे हो। अरे रहो दुई चार छार बस सथवा, ओकर मन बदल जाई। तहार हक है पूरा, बहलाओ, फुसलाओ वका। ठीक है, अच्छा, इहो कुल कह के देख ली था जब आप कहत हो। हाँ, और का? यहाँ राडी फराडी बहतुआ चला आ रहा, तौन तो बहरुपयवा सार 7 दिन में बिटिया दिल मोह लिहिस, और तू सगे मर्द होई के कवन मेर का बतकही करत हो कि चला जा, चला जा। आपो कहबुआ सही है, खीरा खाक ढेपी काहे तीत करी। अच्छा, चला जा, खाना वाना खा लिया जा, चलो। हाँ, आओ। अरे का भा भैया सज्जन, कहाँ तक मैटर वैटर पहुँचा? अरे भौजी लोग, कहाँ तक पहुँचा, कहाँ तक? वो हमें आपन पति माने तैयारे नहीं। चीन्हत जानत हइये नाहीं है, कौनो लगाव हइये नाहीं है, तब का करें? बकिर तो है जीजी, चकरी दिया भी गलती है। जब जान गए हमार मरद यहाँ, तो अपने मर्दे पर रहो ना, हाँ? ओका बहरुपियावा का जपत ही। देखो दखिनहा, हमें ई कुल बात नाई है। वो बेचारी निश्छल जीव से जानिस कि हमार पति हुआ, तब गए रही उनके सथवा। अब वो सोचती बाय कि एक घरा बर्बाद हुए तो दूसरो घर फिर से चली बर्बाद करी। अब इनके घरे जाए, तब वो हर वो तड़फी, ओकरे बाद फिर आय आय मनाई दनाई और वही किचिया पुआन होई, तो एक जगह हुए ना। अब वह जाए, वहाँ से लिया लावे, या रात बिरात भागे बेड़े फिर, तब दुई दुई घर का करे? हमें बेइज्जती होई जाई, जैसे ही होई कि यहाँ तो चलो यहीं तक मैटर रहा, फिर ये बेचारू लेके जाए, हाँ? ओकरे बाद वहाँ से वो आने जाई दौड़ दौड़, तब वो सब जगह हंसाई होई जाई। वही में हमें तो लागत है जहर माहुर खाई ले परी चकरी का, एक एक वही में केस और बन जाई। तो का बे भैया, एकदम मने आशा तूर दियो ना। नाही भौजी लोग, हमरे ससुर जी कहिन है कि 4 दिन का बात है, बहलाई लो फुसलाई लो, अगर मान गए तो ठीक है। हाँ तो भैया, तहार पत्नी हो, कोशिश करो किया जाना। हाँ, ये तो है, ये तहार पूरा हक है भैया, कोशिश करो, मान जाए तो ज्यादा अच्छा है, अपने आप से जाए तो कौनो दिक्कत नहीं होई। पकड़ी तो भैया, जो तो जबरदस्ती ले वही गए हो, तब वो मैटर बहुत गंभीर हो जाई, दुई मा एक जी हैं। ये तो है, ये है। अच्छा भौजी लोग जात है, ऐसा आप घर कहीं चलाएं, शॉर्टकट है। जा भैया जा, तो का भाई, अब जैसन सब है सोचा तैसन करे, करे देखना, ये हमरे लोग का काकी नहीं। और का? हे बच्चा, खाई लो ई, ऐसन काम ना करो। देखो, ये महतारी बूढ़े जो बनाए ही प्यार से तुहे कतनी, हाँ, मक्का के रोटी बनाए ही, देसी घिउ लगाए ही, साग बनाए ही, कि तोहरे नीक लागत है। खाई लो बाबू, ऐसा ना करो। भैया, पानी लिहे ठाड़ है, बचवा खाई लो ई। नाही अम्मा बापा, चकरी नाही घर सून लागत है, हमार जीव नाही लागत है, हमें लागत है कि जैसे वो खुश नाही। करेन तो नकलिया सकली खेल, लेकिन प्यार तो असली होई गए। ई तो हइये है। तो खाओ पियो हमार बच्चा, खात पियत काहे नाई हवा? जो तोहरे नसीबिया में होइहैं तो मिल जइहैं। हाँ बच्चा, अब यह जान के खाओ दुई कौर, नसीब में होइहैं तो मिल जइहैं। हम खाली एक कौर तोहरे दुई जने के नाते खाई ली था कि हम नाई खाब तो तोहरो लोग नाई खाबू बुढ़ौती में। हमार बच्चा, तनिक भर मुँह जुठार के तू उपवासे रहत हो रोज। अब कुछ समस्या के समाधान हो जाई तब खाए पाए भर पेट। अच्छा खाओ, जौन तनी भनी खाए पाओ खाए लो। हाँ खा लो बाबू। हे बूढ़ा, तनिक इत्ते आओ तो। हाँ बोलो, का? यह कही था ना हुए, एक दिन चलो, हाँ, हिम्मत कइके चलो पतोहिया लगा, देखो का ओकर मन है। अरे बस यह हमहू कहे वाली रहन, चलो अपने बेटवा करती चलो, जानियो खात नाई है लड़का, अब एकदम ठीक नाई है कि चुपाई मारे गुट्टी बैठो, चला जाई जौन होई तौन देखा जाई, मरिहा लाठी हो सही लिया जाई और का। और का? का भे बच्चा, कुछ दिमागों में विचार बैठा? हाँ, अगर कुछ बैठा हो तो बताओ। हम कुछ नाहीं सोचित है और फालतू चीज। अब जब विचारों में बैठा है तो हटी थोड़ो ना। ए ससुर जी, अब फालतू हमरे यहाँ पगलाए कुछ हल निकली नाई, अब हमें चले दिया जाए। अरे हे भैया, रुको, रुको, हे भैया। हरदम हरदम जाए, हरदम हरदम मना के लावा। इहे रहि गए दोनों जने के देखी थे खेला। ए बहिनी, तनी लद्दन प्रसाद के घरा बताई देतिउ। के हो आप लद्दन प्रसाद के? अरे वो हमार समधी हो, हमरे दू जने उनका समधी समधिन होई। अच्छा, ई कहाँ से आही हो? पहिलकू बियाहवा जौन भय रहा कि दूसरकू? सज्जन का माई बाप हो का? नाही, सज्जन का माई बाप नाही होई। जौन दूसरकू लइका चला गए रहे, उनका माई बाप होई। अच्छा ठीक है, तो बताई दी थे, जावा जा। यहाँ से वह घरा देखात है, दुई घर के बाद। अच्छा, अच्छा, लौकत है वह। हाँ, वह, कई राह उनके घरे जाए का है। जौने राही जाब, वही राही पर जात है उनका घर। ऐसी आही तो दुइये घर के बाद हो जाओ। यह हमहू गए रहन करुतिया लाने टंकिया पहिया दुकनिया से, तो जानो मुलाकात होइ गया तो देख लिहन आप लोग का, नहीं तो हम तो जानी ना पाइत कि चकरी देवी के सास ससुर कैसन है। अच्छा ठीक है बहिनी, तू जा अपने राही, हमरो लोग जाई। हाँ, हाँ, जावा जा। चलो हो बुढ़ऊ। हाँ। दादा रे दादा, समधी समधिन, गजब गजब खेला है। जस चकरी के साथे भय तस केहू ना हुआ। अरे केउ है? हे, कहूँ गलत घरे तो ना आई गवा हो? उ मेहररुआ ये घरा बताए रही। वह मेहररुआ के बतावे के हिसाब से सही जगह खड़ी हूँ। बोलाओ, केहू ना केहू अइबे करी। अरे केहू है? अरे बाप रे, हमार अम्मा, हमार बाबूजी। अम्मा बाबूजी, पैर छू के प्रणाम। खुश रहा। आवल जा अम्मा बाबूजी, खटिया बैठे जा, हम पानी वानी लाई। और कहा जा अम्मा बाबूजी, अच्छे रहो ना आप सब? हाँ बच्चा, अच्छे रहन। हमार बेटउआ खाना पानी छोड़ दिहे बा, एक कवर खात है, खाली हमरे दुई जने के नाते मुँह में डारत है कि अम्मा बप्पा खा लेना, इनका सेहत बिगड़ जाई बुढ़ौती। बहुत याद करत है बच्चा तुहा। अम्मा बाबूजी, हमहू बहुत याद करी था, आपो लोग का बहुत मोहात रहन। अम्मा बाबूजी, हमरे मन में आवत रहा ना कि आप लोग चला गए होबो जहाँ से आहो। नाही बच्चा, जब देखन कि अकेल पड़ गए तो करेजवा फाटे लाग। तो हमरे दोनों जने आपस में सोचन समझन, तो कहन अब नाई कहूँ जाब, अब जिंदगी भर के लिए इनका माई दादा बन के रहब। अब चाहे इनके आटी जूरी खवइहैं, चाहे वैसे भूखे मर जाब। अरे अम्मा बप्पा, ऐसन कुछ नाई होए पाई, हम रहब वहीं पर। और जौन धन दौलत हमरे बाप लिखे हैं, 20 बीघा खेत कम नाई है, मौज करो मौज, जिंदगी भर हमरे लोग के लगे रहो, सेवा करब। है हमार बच्चा, ऐसन होए नाई पाई। अच्छा आप लोग बैठो, टेंशन ना लो, हम पानी लेके आई था। हम्मा बहुत खुशी, अम्मा बाबूजी आए गए। देखियो पतोहिए उतने तड़फत ही। हाँ, और का? लिया जा, पानी पिया जाए। लियो, धई दिहन। अम्मा बाबूजी, तब तक आप लोग पानी वानी पिया जा, हम जाए अपने बप्पा को बुला लाई। जाओ बच्चा, जाओ बुला लाओ। कहाँ गए? अरे अब हम बुला के लेके आए थे, खेते पर चला गा है। ठीक है बच्चा, जाओ। अब ऐसन है ना बाबूजी, अब आप हमरे पीछे पीछे लाग का हरदम हमें मनाई के घरे ले जाए कोशिश ना करो। अब हम पूरी तरह छूट दे दिहन, ठीक है? जाए जेकरे साथे मन है। हे बाबूजी, चलो, हमार सास ससुर आ हैं। हाँ? हाँ, हमार सास ससुर आ हैं, जल्दी चलो, बुलावत हैं। चलो अच्छा। हाँ, फटाक से आओ। हे दामाद जी, आओ चलो, तुहूँ सुन लियो, देखो का वहाँ है। अच्छा चलो। हाँ, आखिर में काहे ना सुन लियो। अब समधी जी, देखल जा, हिम्मत बांध गाछ के आ है। अब जब पतोहिया के हमरे नाई मन है रहे तो भेज दिया जाए। देखो, ई बहलावे फुसलावे आए गयो, ई सब ठीक नाई है। हम बप्पा हो, दूध पियता बच्चा नाई है। अब दूध पियता जब रहन, जब कोरम लेके बियाहवा करा दिए रहो कि हम कुछ नाई जानत रहन। अब सोचे समझे के क्षमता है हमरे। अब एक जने पर हम रह गए, अब दूसरे जने पर जाके वहाँ रहब तो दुई घर बर्बाद होई कि ना? अबहियो बचा है, अबहियो। मान जावा जाए समधी जी ना, मान जावा जाए। ससुर जी, तनी आओ आप अलगे से, हम आपसे बात करा चाहित है। आवा जाओ तरीके, फालतू है, वो है रोज फुसलाए सही नाई है। आई था, आई था, चला जा, आई था। हाँ, दामाद जी, का बुलावा गा है? यह कही था ससुर जी, अब झूठो झूठो यहाँ हमें राखो ना, बान्हे बनिया बाजार नाई लागत। जब उनके पूरे तरीके से मन है वहीं जाए का, तब वह अब हमरे साथे हरगिज तैयार नाई हुई हैं। हमसे अब कौन लगाव है? छोटइये पे ब्याह भय रहा, उन्हें कुछ होशे नाई है, और बड़ी होए पर आके दूसर फराडई कई के उन्हें लेके चला गए। और तेका जब सब कुछ अब वो जान चुकी, चाह चुकी, मानत थी, तो हमारा अब यहाँ रहना एकदम बेकार है। अब आप जावा जाए, खुशी मना के उन्हें वहाँ भेज दिया जाए। मान ले हम लइके जाबो करब, हमरे घरे जाए के बाद जहर माहुर खाए ले, तो हमें जिंदगी भर जेल काटे के पड़ी। और चाहिए नाई अलग से हमें, भजिहैं वो वनही का। आपो का कहबवा सही है, तो तहार मना मानी गए। अरे तो हम का करी, कितना मनाई? हाँ? अब चल के वह बाकी है कि गोड़ो बहराए के रोई। का हो भैया लद्दन प्रसाद? अरे आओ, आओ चंटू लाल, आओ, आओ, आओ। यहर कहाँ? अरे तू ही खेरत हेरत आन है, लड़को फलदान अइबे है, बिहान तनिक चला आयो, बैठ जायो मनइयन के लगा 2 मिनट। अरे हाँ, बदमसवा के बियाह हुआ है, लागत बा तो कही दी। अच्छा, तोहरे बेटउआ का? हाँ, बिहान आवत है, बरदखोए फलदान वलदान लेके। बातचीत पहले से मने हमसे भय रहा, अब कुलिन का मना बैठ गया है, तो कह डारी, बिहान फलदनिया कुल लेके आई है, तनिक आओ दुआरो 2 मिनट बैठ जायो। अरे कह दाई हो बतिया कहबू मर्दे, चला आई। ठीक है, आई जायो। और हाँ, मने तहार मसलवा कुछ सुलझा? अब इत्ते आओ तो बताई। का बा, पटरी आए गए मने मामला कुल? कुछ नाई पटरियान है, जाहिक नाई तैयार ही, कहत ही हम नाई जाब। अब ई दामाद बेचारा हमार बहुत हो चुका है परेशान। हे भैया, अब देखो तू हमार पुरान दोस्त मित्र यार हुओ, ठीक है, जवन कहब तौन सही कहब। अगुआ हम ही रहन, भले बिहवा लगाए रहन, तो बुद्धियो हम ही दीत है। जहाँ कहती बा चुपाई मारे बाबू, वहीं तू दियो भेज। और नाई तो आजकल के लड़िकन के जानत हो, अड्ड बड्ड मेर वनका बुद्धि होत है, और कुछ गलत करत उन्हें टाइमो नाई लागत। जुग जमाना बड़ा रद्दी होइ गा है लद्दन बाबू, अब हमार तो इहे कहना है। ठीक है, समझित है। हाँ, तो समझ लो आपस मा, और काव कही। तब का होई दामाद जी? अब जाओ आप, अब हमार पीछा छोड़ो और हम आपका पीछा छोड़ी, और बिटिया होइ जा आपका आजाद। जावल जा, जावल जा, आइ गा हैं सास ससुर, खुशी मन के भेज दिया जाए, जहाँ खुश रहे वही ठीक है। उन्हें हम लोग जा हरदम दुखी रहिए तो हमहू के एक ठो टेंशन मिली रोज। ठीक है भैया, तब जात है, तुहू जाओ और काव कही। हाँ जाओ। अरे यार, गलतिया तो होइ गा शुरुए में, तब अब का करी? हैं, गलतिया होए काहे नाई के शुरुए में, का करी? एक तू गलती करे, एक हमार बाप गलती करे। ना तू यहर से जात रहो कि जाई दिन धई आई बिटिया के कि गौन लई जाओ, ना वह हर से कहत रहे कि बिटिया के बेटउआ के गौनवा दियो। गलती तोहरे दुई जने क है, तोहरे दुई जने मान लो जिंदगी महरूम कइ दिहो हमार। एक यहर का ससुर और वहर का आपन बाप हमार। छोटइये बियाह कइ दिहे जब मुँह तक ढंग नाई रहा हमरे। अब तो हमार बियाहो जो लागी तो कुंवार बिटिया कहिए हम नाई करब, दुहा हुए, दुहा का कलंक हमरे लाग गो है, हई सार हम कुंवारा। देखल गए छोटइये पर बियाह हुए का कौन नतीजा निकरा। अब वो हमें चिंता जनते नाही, न मनते मोहाथी। कृपया कइके कम उमर पर लड़कन बच्चन के बियाह ना करा जाए, नहीं हमरे घर दशा होई। फिलहाल अब तो बाल विवाह नाई होत है, लेकिन जब तक पूरी तरह से लड़के मैच्योर ना होइ जाए, हर तरीके की बुद्धि उनके ना होइ जाए, तब तक तो शादी ना किहा जाए। हाँ, नाई तो जैसे हम भोगी थे सब भोगे। लाओ जाई, हमरे नसीब मा इहे लिखा रहा। साला मैं कुंवारा होते हुए भी लड़कियां हमको कहेंगी दोहा है, दाग लग गया। समधी जी, जब आप तैयार होइ गयो कि हाँ हम आपन बिटिया पठाइत है, तो हम आपन बेटउआ बोलाए लिहन। अब हमसे जौन कुछ गलती भय, अब आप हमें क्षमा करो। ले तो जात हो हमरे बिटिया के, लेकिन कौनो तकलीफ आगे अब दिहो ना, और केहू घर ना बर्बाद करे के कोशिश किहो। नाही, हमें वैसन गलत काम करे ही नाई है, काहे केहू घर बर्बाद करब? और रही बात आपके बिटियावा का, हम कौनो कष्ट नाई दिहन, अगर हम कष्ट दिहे होई तो दोबारा हमरे साथ जाए नाई कहती, पूछ लिया जा चाहे। हाँ बप्पा, हमें बहुत सुखिया राखे रहे, और उतने अच्छा हमार सासो ससुर। और एक बात और जान जावा जाए ससुर जी आप, कि ई हमार महतारी बाप भाड़े पर तो हम ला रहे हैं, लेकिन अब जिंदगी भर हमरे साथ रहिहैं, कहा था। अब यही से आप अंदाजा लगाए लो कि हमरे अंदर कौनो खोट नाई है। जब हम दूसरे माँ बाप का अपने सगे माँ बाप जैसन प्यार दे सकित है, तो हम कब्बो कहूँ कुछ बिगाड़ियो नाई सकित है। समधी जी, देखा जा, कुल मिला जुला के लागत है कि ऐसा लिखंती रहा है लड़कवन का, जैसन जेकर लिखंतिया रहा था तैसन ते मिलत है। और जौने आबे जेका साथ रहे के लिखा रही, तौने आबे ते साथ रही। तो हमा ई कुल अब नाई कहे के चाही कि ये उनके साथे चली गई, वो उनके साथे चली गई, उनके बेटहिया भाग गए, उनके बिटिया भाग गए। देखो, ये सब गलत बात है। जेकर जेकरे साथे जैसन लिखा है, तैसन तेकरे साथे तेकर रहे के लिखा रहत है, तब ते तहाँ तौन चीज ऐसे कई बैठत है। सही बात है, ये तो बतिया सही है। अब बप्पा, तुहू टेंशन ना लिहो, जाने हो, तुहू जब तक तहार मन कहत अपने गाँव गढ़ी के मनइन के साथे रहो, जैसे जांगर बल घटी बतायो, आए के लई जइहें तुहें, तोहरो सेवा हमरे लोग करब। हाँ समधी, तनी हमहू अकेला चौकेला रही त कबो कबो तोहार साथ होइ जाई तो पौआ उआ मार दिया जाई चल के चौराहा। जाओ पतोहा, तब जल्दी से तैयार वैयार होइके आओ बच्चा, बांध टीक लो, सेनुर ओनुर लगा लो, जाओ। ठीक है अम्मा। जब यही बिटियावा खुशी बा, तो ओकरे खुशी में हमरो खुशी है, और का कही। अब बच्चा लोग, यह कहानी का लास्ट पार्ट ही रहा, अभी कहानी यही खत्म होइ गए। अब नवा कहानी के साथ मुलाकात होई, ऐसे नवा नवा कहानी आवा करी। और जौन पहिलवा कुल देखत रहे हो, सभे रहीन, जुगुर छल्ला रहीन, दकिया रहीन, दकिया रहीन, चिरकाहे रहे, गोरुआहे रहे, इनके लोग का कहानी बच्चा खत्म होइ चुका, उन्हों लोग का कहानी चलत रहा। अब ट्रेंड के अनुसार सब कुछ बदले के परत है, जैसे जैसे ट्रेंड चलत है वैसे वैसे काम करे के परत है। अब उनके लोग का कौनो कहानी, कौनो बात रही नाई गए, लगाए देब तो आपो लोग बोर होइ जाबो, कचाए जाबो। तो उनके लोग का भी है जानो कि उ कुल रहे कार्टून, अपन उनके कहानी खत्म भा, नवा नवा वीडियो के हर मजा लियो, मनोरंजन करो और बढ़िया बढ़िया ज्ञानो मिले। चली थे बिहान से फिर धमाकेदार वीडियो का एंट्री होई। इतना मस्त आवाज में वीडियो बनत है, इहो नाई कि ची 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 महीन महीन पातर पातर आवाज हो कि ना नीक लागे। इतना बेहतरीन आवाज है, मजा लियो, आनंद लियो। बीचे बीचे में कबो कबो उन्हों लोग का लई आवा करब, लेकिन तब कहानियां उनके लोग का खत्म हो चुका है। आप लोग समझे के कोशिश करल जाए, कुछ कमेंट ऐसा आवत है तब कही थे। चली थे बच्चा लोग, अब बिहान देखो कौन नई कहानी, नई स्टोरी, नए खिस्सा के साथ मुलाकात होत है।